Hello, hello, hello. अरे मतलब दवाई ले लो। मूसक दवाई ले लो, मैं बिलारी दवाई ले लो मते। और जौन हम ना मारा तो हमें मारो। जवन खेतवा में धरो तो खरियानवा में मरी मते। दवाई ले लो, मूसे, बिलारी, कुकुर, जानवर का ले लो, चाहे जकरे लड़के ज्यादा होत है, उहो दवाई दीत है। मेहरारू न फंसत हो, उहो फंसाई लियो। और जकर ना भागत है, उहो भगाई लियो मते। दवाई ले लो, बढ़िया दवाई है मते। अरे केहू सुनिए के राजी मते। अरे मते जवन दवाई बा, जवन जे हेरा था, तब नहीं दे दे मते। जकरे लड़का ज्यादा होत हो, उहो दवाई है मते। अरे भैया, तो रुक जा रे दादा, का बेचत है भैया? अरे मूसक दवाई है, जकरे लड़के ज्यादा होत हो, उहो दवाई है, जकरे ना होत हो, उहो दवाई है बंद करे वाला दे दे भैया, हमें 16-18 लड़के होई गए दादा, अब बहुत परेशान है, कोनो हगत है, कोनो मूतत है, कोनो खात नहीं, ओकर पढ़ाई नहीं पाई। अच्छा बच्चा, तो दवाइया तो हम धरे हइयो हई। अरे वो मेहररुआ कैसे पेटवा फूला 4 महीना बाद, और पक्का दे 9 महीना में हो जात है। अच्छा बच्चा, तब हमसे दवाइया ले लियो। तो वह कम करे वाला दे दे भैया, दे दे, दे दे, दे दे। अरे बाबू रे, नीक मिल गयो दादा। लियो। कैसे केमा दूध में केमा घोर के पियाई? गरम पानी कई के, हाँ। और कुल्ला करवा दी हो। बस। और ओकरे बाद कहियो फाका मार लियो। अब हो जाई? बस, ओकरे बंद हो जाई? हाँ, कंप्लीट, तोहार काम लुआ है, ले बहुत जा। डॉक्टर के देखा। चाहे पत्थरे ले जा, मदद जुआताओ। हाँ। हाँ, मदद। नहीं, नहीं, भैया, बंद हो जाई? हाँ। तब ठीक बा भैया। अब पैसवा? पैसवा भैया ऐसन है, हाँ। जो मैं चैत के उधारे हम दी थे सबका। तब एकर मतलब ई तब तक घर में हमें पता लाग जाए कि बंद हो गया कि नहीं। हाँ, तब तुम्हें पता लाग जाए। तब ईमानदार आदमी है। अरे मजे हो देखो यार। अच्छा, लिख लियो तब। हाँ, लिख ली, हाँ। हाँ, चलो। बाहर सकलिया हम तो, अरे, हे देखो, ई लीला राव हम रख दी था। हाँ, ठीक बा, हाँ, ठीक बा, चलो। तब, तब। आओ। बढ़िया आदमी हो। गुड़वा में धरो, खरियानवा मारा, मुसरवा, मुसरिया मारा, मुसवा मारा, जहाँ धरो, तहाँ मारा मजे। दवाई ले लियो। अरे दादा, कहूँ सुनिए राजी नहीं मजे, एक गाहकी खाली मेला मजे। का करी? अरे दादा। अरे मजे दवाइया ले लियो हो मजे। केथुआ के दवाई देत हो बाबू? अरे बाबू, एमा हाँ दवाई बहुत मेर के बा हमरे पास। मूसे उसे वाला धरे अरे हो? मूसे दवाई तो एक नंबर है मजे। एक नंबर दवाई? हाँ, एक नंबर। बहुत दे देते हो, हम दुई पुड़िया भगावे वाला बा। हाँ, भगावे वाला हम दे। दुई पुड़िया दे देते हो, काहे से कि बहिरती एक मेहरुआ लिया लेके आए न, गौन में आया है। अच्छा। और सूता रहन सारे टड़वप कूदत है, बेडप गिर पड़े, दुई दाई भड्ड भड्ड, कोनो कुछ कमवे नाई हुए देते, भड़खियल मचाए रहत है। अरे मजे तुम तो, हाँ, तो बहनिया ना भाई होई। अरे कुछ कहा ना, अब हेलो, मजे। हेलो, ले जा। मने धई दिए भाग जइहें ना। अरे धई देबो ना, तो वही घाटा दुआरवा छोड़ के खरियान हम जाके बस जइहें मजे। कहाँ मुड़वरिया धरे के पड़ी? मुड़वरिया का है मजे? वैसे ले जाओ, जहाँ डहरिया करा रहा था, हाँ। वहीं धई दी हो। दादा करिया रिया के भुरभुराई दी। वैसे कुकुरी तिनका तिनका ऐसा मने चटाई दी हो। अच्छा। हाँ, बस वतने में तोहार काम हो ये गए मजे। पैसवा? पैसा भैया हम चैत के उधारे दी थे। चैत के उधारे नहीं, बहुत बढ़िया मनई था। हाँ, तो हम ऐसा आदमी नहीं है बाबू। चलो ठीक है भैया। अच्छा जाओ, जाओ हम भैया और तनका देख ली भैया। नहीं, नहीं, बेलो, तब आओ चैतो में ले लिहो पैसा, अब का परेशान। अच्छा, जब गेहूं काट हो। और जकरे जब जानी था, आना दाने ठिकाना नहीं, तब हम दुआरो पहुँचबे करी, समझ। अच्छा, जाओ, तो हाँ। ठीक बाबू, काम करी दवैया। हाँ, बहुत बढ़िया काम करी मजे। अरे दवाई ले लो हो मजे, मूसक दवाई ले लो, बिलारी दवाई ले लो। अरे जहाँ धरो तहाँ मारा, अरे घरक तारा मारा, डेहरिया बिचवा मारा मजे। मुसरिया कहाँ मार रहा था, उ चला गए झुलनिया, कैसे गया है? का चाहिए? का बेचत हो? मूसक दवाई हुए, मेहरारू मर्दक दवाई हुए, और ना मारे मुसवा तो हम्मे मारो, मतलब उहो कुल दवाई धर दे रही समझ। तो मेहरारू के दवाई बा? हाँ भाई। तो हमार मेहरुआ बहुत झगड़ा करत है, ओहू के दवाई बा? हाँ भाई बाबू। और घर जब जाए लागो तो टोकत है कि कहाँ जाता हो। हाँ। वो कुल दवाई बा? अरे कुल ये दवाई धरे है, मजा हम ये कुल करबा करी था, रतिया भर ये करी था। और जब जरूरत लागे तबे बोले, ओहू के दवाई बा? वो सब कुछ धरे है, मजा। लाओ दे दो। तुम्हें है ये पैकेटिया दे दी। हाँ, मैं कहूँ कि कुल मिलाए के इकट्ठे धरे है। हाँ। हाँ। तो एका कैसे खियाओ पियाओ हुआ? एका पहले उल्टी करवाई ली हो। ओकरे बाद जौन है, तब ई दवाइया कह दो, जो फाँका मारो। तो ऊपर से मुड़वा पे गरम पानी छोड़ दी हो। अच्छा। बस ओकरे बाद दिमाग ओकर सही हो जाए मते। हाँ। हाँ। दिमाग में गड़बड़ है का? हाँ, उहा तो। अब अही तू जान ही नहीं पा मते। तो कुल दवाइया डारे को थोड़े का? अरे थोड़े थोड़ दी हो, दू तीन खुराक दी हो मते। कै टाइम? 3 दिन। 3 दिन? हाँ, जागे से पहिले और सोवे के बाद में दे दिहो। बड़ा ओरिजिनल लागत बा। अरे तो मतलब हम ये कुल काम करी था हो। पैसवा? पैसा भैया अबहीं नाहीं लेब हम। पैसा हम चैत के उधारे। तबे कपड़वे में पहिरे हो। हाँ, तो ये मेरा ऐसे झलबा करी था बाबू। तब कैसे हम जान पइबो? अरे हम घरा ना तोहार देखा रे, मते ये तो हुआ घरा। ए सड़किए पर किए से आइ जा वैसे। पैसवा ना बताओ कि भाई कितना, हम कितना दे देब? आ दिए 115 रुपया हुआ था। ठीक बा, ठीक। हाँ। बा। अच्छा, हम चल भैया काम करी ना। अरे पूरा काम करी मते। ठीक बा, जब तक हो तो मालूम हो जाई। अरे तू हमें ओरिजिनल डॉक्टर है, मते समझ लियो। ओरिजिनल हो तो तू राही राही बेचते हो मर्दे। तुम्हें वहाँ 365 मिला था मर्दे। तो वही 365 हो सबके बनावत जात हो। अरे मर्दे हम ये है कुछ काम कर समझे, तू वह मैं बात कर रहा था। जाओ अच्छा। अरे दादा का बताई, हक पोक के लोट मारी न, अरे बाप रे बाप। अरे सरवा कान कौन मेर दवाई दे गए, ई एक ठू होत रहा, 6 महीना में साल भर में एक ठू होत रहा रे दादा, दू दू ठू होए लागे, बाप रे बाप। मिल जाते उन्हें डंडा डंडा मारी, देखा तो गुह बहावे के परत है, ले जा ले जा बहाई, अरे बाप रे बाप, मेहरारू परेशान, हम परेशान। अरे पूरा आगे पीछे कुल गुहे गुहे होइ गए, या तो हग डारी 16-18 ठू, सारे दू दू ठू होए लागे, अब का बताई। अरे बाप रे बाप, मिल जात तब बताई, कहे रहा 6 महीना आवे, 6 महीना में आवे कहे रहा, आ जाए तब बताई। बंद करे वाला दवाई मांगे रहन, और उ दई के दू दू ठू होए लागे, अरे बाप रे बाप। और दवाई ले लो, मैं हटा दूं तो मत देखा। अरे, का होई गया बाबू? कोई मर दवाई दई गो, कहे कि 6 महीना साल भर में एक ठू होता तो दवाई दई गो, दू दू ठू होए लागे। अरे बजे तू बंद करे वाला दवाई ली है जो मजे। हाँ, तो कौन मर दवाई को दू दू ठू होए लागे, देखा तो। लाओ जी, चंदे जी की तो कमर में दवाई तू है, दई दी हन मजे। कहूँ। ई देखो, देख लियो, देख लियो। ए, मजे ई रतिया पुरियावा दान दुई ढाव रे कम होई ग मजे। ई नाता तो डबलिया उठा। तो ये बेदा के हो तू ही तो, और पैसा चाहे तो ना दियब। अजय, ऐसा ना कर दो, हम और रोजगारी आदमी है। रोजगारी के दे दो, बेदा तो हर बा हमार बा। ये दवाइया तो मतलब हम सबका जियत है। तो ई दुई पुड़िया दे दिहो, एक खवाई दिहन, फिर से होए लागे, दू दू टू होए लागे। मच्छी चली इधर होई गे, गोह बहाई, आगे बहाई, पीछे बहाई, कहाँ, कहाँ आ गई? अरे मजे तो अब का करबो, जवन फायदा होइए गए, जवन न तो झेले पड़बो करी। ना जो हम दवाइये धैली। धैलो, पैसा चला गया। मजे। भाई मत दे। भाई मियाँ रहा मजे। मुँह से दवाई ले लियो। का बताई, सार फराट रहा का दादा, हम कहन कि लैली दवैया मूस भगावे वाला, और कहे रहन कि दे देबो, हमें रतिया भर सारे उतापात मचाए रहत है, कुछ करे धरे नाहीं देते। उ का जानी कवन दवाई सार दे गए, मेहररुए रतिये के भाग गए। अब हम का करी, एको समझ में नाहीं आवत है। अभी टोपी लगाए हम कहाँ तक घूमी, यह सार फराट पना वाला दवाई बेचत है, अब का बताई। और सार मिलबो नाहीं किन, तब से पता नाहीं कहाँ चला गए, कहाँ के रहा। अक्को समझ में नाहीं आवत है कि तो टोपी ओपी निकाल के बहाए दी, अक्को दिमाग नाहीं हमार काम करत है, उठाए के बहाए दी कि तो। दवाई ले लो बच्चे, और बिलारी की दवाई ले लो, कुकुर की दवाई ले लो, यहाँ तक कि मर्द मेहरारू जतना पति हो, उतना छोड़ावे वाला दवाई है मर्द। चाहे जवन ए, सुनो, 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 सुनो। का होइगा भैया, का होइगा? तू बहुत फराड मनई हो, नास बनई के। का भा बाबू? तूसे कह रहन कि बहू हमें दवाई दे दियो, मूस भगावला, तू कवन दवाई दे दियो? मेहररुए भाग गबली तो हमरे दुई ठू लड़के होई गए होते। अरे बहू, कहूँ कर बड़ा छोड़ा गए दवाइया हो, देखो ये मजे। मेर दवाई दे तो क्यों मारी तुम्हें 20 लाठी? अरे मजे, कमर गलती होई गए मजे, मेहररुआ तोहार भाग गए। ए मर्दे, जैसे तू कहे लई गए रहन, ऐसे कुल छितराए दिहन, बेडकरिया छितराए दिहन, दुआरिया छितराए दिहन। अब कहे रहो कि मुसवे भाग जइहैं, अब पता नहीं कौन आना पड़ा कि वो भाग गए। मेहररुआ तब से वैसे हम बाटी है, टोपी लगाए घूमित है, और तू कह रहो चैत के उधारे आइब, तब लई जा, अभी नाते हम जान नहीं पाए काहे तू उधारे दवैया दियत हो, अदना फराट पना काम करत हो। अरे बजे तो हम छोरी वखत रात बिरात वखत पुरियावत रहन, मत कहूँ गड़बड़ाई गए होई भैया। ई मेर ना करो भाई, देखो हलियो अपन दवाई देखो ई का, और पैसा वैसा कब मांगबो तो ठीक नहीं खाई। अब हमार कोनो जुगाड़ करो कि तो अब हम बिन मेहरारू रही। अच्छा, अच्छा बाबू, भगवान चाहिए तो तोहार फिर से कराई दिया है। ए मर्दे मारो कुलू चली गए, अब हम कहाँ करी जाए? अच्छा, सही टोपिया वैसे लगाए घूमत है। अब का करी? ले जाओ, अच्छा, एका धरे रहो, सही जगह हो, ओकरे बाद अब की कहूँ तो मिलिए जाई ना, तब वही लगे का लगाए हो। ये कुल काम छोड़ दियो, फराट पना ला, दवाई वाई नहीं बाबू, कहूँ गड़बड़ाई गए होई। मारी तू है। नहीं, मारे वाला काम नहीं है बाबू, लेकिन कहूँ गड़बड़ाई गए तो का की जाए बाबू। अच्छा, चल, सही भैया, हम नहीं बाबू, जाओ ना। अरे भैया, मारो पीटो ना, मजा का है? नहीं मारो पीटब नहीं बाबू। हेलो, जब मेहररुआ संतुआ खोई के चली गए, तो हम एका का करब? हम बियाह गवन करब तो फिर दूसर लइ लेब। जाओ तू टोपियो लइ जाओ, जब मेहररुआ तू भगवाई दिहो तो टोपियो लइके जाओ, हमर टोपी नाई काम बा। अच्छा मर्दे, ई मेर काहे ऐसन जुलुम करत हम? नाई भैया, ई संताप धरे हमें कौन फायदा रही जब पलवार नाई है, जाओ लइके। अच्छा चलो ठीक है बाबू, सहिए लिहन। चलो बाबू, अब का करी? अरे दादा कहू, तब उहे नाई ली दवाइये यार, सब बहनी खराब होइ गवा, हुआ रहा दिया था, यहाँ दिया जब जाना। ए भैया, रुको हो, रुको, रुको। का होइ गा बाबू, का होइ गा? का होइ गा? का होइ गा बाबू? ए मर्दे, तू कौन में दवाई बेचत हो? का भा भैया? अरे मर्दे, वो दवइया दिहे रहो कि मेहरुआ के जब कहा तब मुँह बंद कइ लेही। अरे मर्दे, तो आखिर उहे तो दवइया दिहे रहे। अरे मर्दे, ओकर हथवा गोड़वा चालू होइ गए। अरे वो मारे के चालू होइ गए मर्दे, मारत पीटत है अब। तब तू है मारत है, और केहू का? नहीं, खाली हम ही मारत है यार। तब काहे कैसन काम करे मर्दे तू? अरे मर्दे, काम करी थे कि वो ज्यादा बढ़ि गए। पहले तो सुतार रही, अब तो और बिगड़ गए। कौन दवाई दे दिहो? अच्छा, दवाइया में कमी होइ गा का? ए मर्दे, कौन में दवाई देत हो तू? तुहाँ कोई पैकेटिया ही ना तो दे दे रहे, हिसाब से खियाओ। अरे मर्दे, जो घर नीक कमवा के तबो मारत पीटत है, बहुत मारत पीटत है। कौन में दवाई दे, बहुत बहुत मारत बा। अच्छा मर्दे, तब उहे मार देता, तब तू भागत आवत हो का मर्दे? अरे वो लपटावत आए थे भैया, तुहाँ वो मार से तब दौड़न आन है। अच्छा बाबू, जैसन दवाइया हम बताए, वही नियम से दिए हो तो। बाहर नहीं। अरे मर्दे है, अरे है बाबू, अरे जा, जा, अरे जा, जा, ये हो। रुक जा तू, हाँ। अरे पूरा दिया आदमी है, खाना पड़ो। हत्ती कह दियो। आओ, अब क्यों बेचे हैं तो का बताई हम। जा, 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 अब ये धंधा पानी बंद कर दिया अब। अब हमारे बस का नहीं है। अरे नहीं तो कौनो मार डारी, अब पता न चली कहाँ गए। अरे दादा हो, ये तो कहा भाग लिहान, नहीं तो बहुत मार। अरे हरियर गनवा चूड़ी खटाक से, अरे हियाँ परा होत, तो पटाक से बोलत। अरे राम हो, अरे थकी गयन दादा, का करी? अब आज के बाद कान पकड़ी है, बाहर ओकर मेहरारू भाग, बाहर ओकर दू दू ठो लड़के हो लागे, यहाँ ई बेचारा एकर मेहरारू यही मारा है, हमारे बस का नाई है। ई दवाइया हमार कहूँ गड़बड़ाई गए, ई तियरा मेर का दवाई कौनो तेज होइ गए, न कौनो कम होइ गए, यही नाता जौन है, ई दवाइया काम नाई करत बा। अब हमारे बस का नाई है।